आज तोहरे जाते ई सब कुछ झेलित है, हम देखित है। नहीं, हमका कवन जरूरत रहा ई सब झेले देखे? कवन जरूरत रहा? यह देख, यह देख, ओहो। हम कौनो लायक नहीं रहि गए, कौनो लायक नहीं रहि गए। तू बढ़ाया हो कुल मामला। जब घर मा कुछ हुए लागे, कुछ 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 कुछ, तूका बहिरे चली आवे के, तो हमरे लगे काहे बैठबो? हाँ, हमरे लगे बैठ जाइयो, फेटारा होई, भछ लेबे। फेटारा होई हम। तू तो हमका खाए लियत हो, चिचोरी लिहो तू हमका, चिचोरी लिहो। पता नहीं कौन तूका सोग धरे है, ना तू हमसे बोलो, ना तू कोई इस घर मा बोलो, तो कैसे बोलबो हो अब यार, कैसे बोलबो तू? तंग ना करो। सोचा रहा उठ के जाबे, ठेन से कोई देख लेबे, कोई मिल जाई तो धान में खाद डरवाई देबे। चौराहा चले जाबे, आज चार दिन से खांसी आवत है, आपन दवाई कराए आइबे। यही भरम जाल मा बाझा हन, यही भरम जाल मा बाझा हन तोरे सबके मामला में। आपन जाते हो, जो तूका काम करे के रहा, आपन करते हो, का करे बैठा हो? लेकिन नहीं, तुहके नीक लागत है। कब्बो सुख नहीं पावा जीवन मा कि कब्बो सुख से हम रोटी खावा हुए। अहाँ, कब्बो नहीं भाई। जब हम खाए बैठ गए होई, तो कुछ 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 कुछ, पहुड़े लागेन होई, तो कुछ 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 कुछ। काहे है? नहीं रहबे हो इकट्ठा सुख से, न रहो, सभे बाँटी लियो, अलग अलग रहो। तोहार लड़के जइ जने रहे कुर्सी के छावर, वही नहीं भी हमका, तू नहीं भी हमका। और जे आई है छुलाछन लोग, छुलाछन लोगन का ना कहो दादा। हाय राम हो, का कही ददई, का कही? अगर कोई सवेरे कहि दई टाइम से उठ परो, तो बूढ़ा खराब। कोई कहि दई टाइम से नहाए लियो, तो बूढ़ा खराब। कोई कहि दई चलो, तई भीतर बैठ जाओ, ई छौंक डारो, ई बना डारो, आज ई खाए के मन है बुढ़ऊ की, खाए के मन है बूढ़ा, तो बूढ़ा खराब। देवता पितर का परछे कहि दे जाओ, तो बूढ़ा खराब। बूढ़ा नीक कहाँ है? कहाँ नीक रहि गएन हम? हम तब तक नीक रहेन, जब तक खूब दियत रहेन। तूका लाख समझाएन कि तू चली आओ, हमरे लगे बैठ जाओ, जवन कुछ हुअत हुए, छोड़ दियो वैसे। सभे आपसे मा लड़िहें बोलिहें, सभे आपसे मा आपन बोलिहें चलिहें। तू हुआँ कुट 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 मा बाझ के, ओकरे बाद सबके खातिर तीत होइ जाती हो, तोहरे जाती हमहू तीत होइ जाइत है। भाई, तो कोई कुछ तुहका कहत है तो बर्दाश्त होत है? लड़िका का भद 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 पीटत रही। हम गयन, हम कहा, "दादा, लड़िकवा काहे मारत ही?" कहिन, "मोबाइल पटक दिहिन।" अरे दादा, तो दिन भर लड़िकन का मोबाइल दिया हो, दिन भर वह मोबाइल चलइहैं, परिके रहिहैं, तो जब ना पइहैं तो वह ठनगन करबै करिहैं, करकच करबै करिहैं। अच्छा। कहिन, मोबाइलिया उठाए पटक दिहिन, वह कहे, शीशा रहा तो का रहा, फूट गया। तो हम कहा, "ठीक है, लगवाए लइहैं दूसर।" कहे, "नहीं, ई ऊपर का नहीं फूट है, अंदर का फूट है।" तो हम कहा, "दादा, जब अंदर का फूट है, तो अब हम ततरा ई लीला नहीं जानी थे, ना हम चलाई, ना हम जानी।" भद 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 ओका मारिन दादा, ओके कुल्ले ऐसे हाथ क अंगुरी बनी रहा है पीठी में। हम ओका लइके तेल मले लागेन, और वही खातिर बोलेन, बा हमसे बाझी गई। हाँ, हाँ। फोन मिलाए दिहिन भैया का, ये भैया हियाँ बैठाया है। भैया फोन मिलाइन तो भैया हमसे कहे लगे, "महतारी हो, काहे करकच किहा हो?" हम कहा, "ओ हमार बच्चा, हम कवन करकच किहा हन? करकच तो तोरे मलकिन किहिन।" उन्हों सोईगा हमार। हमरे बोले, हमरे बोले तो सबका बुरा लाग जात है, और सबसे ज्यादा तुहका लागत है महारानी, तुहका सबसे ज्यादा बुरा लागत है। खूब बुरा लागत है तुहका, लागत है तो तू मिट जाबे हो। हाँ, सोचा रहा 4-6 साल और बढ़िया से जिंदा रह लेब, रहे न देहो तू, तू न रहे देहो ना अपना रहबो। दादा, सरबस लुटाई डारा हम, कुछ नहीं राखा, अपन कुल चीज नहीं सबका दे दिया। अपने लगे हम ना एको पायल राखेन, ना बिछिया राखेन, ना गटई मंगलसूत्र राखेन, ना काने क झुमका राखेन, कुछु नहीं राखेन। जवन कुछ रहा हमरे पास सब सौंप दिहन। आज हम बेकार होई गए, बेकार होई गए। और तोहरे जाति भयन, जब जब हम बोले प्रयास किहन, हमार मुँह तू पकड़ लिहन। एक काम करो, सुनो हमार बात, एक काम करो, तैयार हो जाओ तुहूँ और तैयार हो जाई हमहूँ। और चलो। हम तो यही चाहित है, यही करो। छोड़ दियो उनका सबका, ऐसा छोड़ दियो। और ये खेती कौनो में रसो सीजन के हो जाए दियो। सब गोठ दियब। जेहका समझ में आई, तेहका कुल गोठ दियब। जाओ कपड़ा पहिरो, तैयार हुओ। हाँ, कपड़ा पहिरो, हटाओ बात। जाओ कपड़ा पहिरो, जाओ।